यही सड़िया आटे, यही जौन लायन है अबकी नईकी। अरे, एक आध महीना होइगा, केहू के देखायन ना है। हम कहेन कहूँ जाबे दूर दुरिया उर दुरिया चबाए, तब पहिनबे। पहिले ही से देखाए दियो ना, तो कहिहैं कहाँ से लायू, केकरे हियाँ से लायू, केतने के लायू। हाँ, तो वही मा के सबही लाए लाए पहिनत ही, यही मारे हम केहू के देखाएन ना है। अब आज चलित बाय, तब आज पहिने बाटेन। और तुहूँ रुकी रहो, बैठो, अब्बे जायू। अबहिन जाए के जरूरत ना है, हुआँ पहिले से जाए के नाउन बन जात हो। सबके मेहाऊ लगाए दियो, रंग लगाए दियो। लाओ काकी तोहरेउ लगाए दी, अम्मा तोहरेउ लगाए दी, तोहरेउ केहू लगावत है कि तुहीं सबके लगावत हो जब देखो तब। और सुनो एक बात हमार, जब कूरा लगायू तो अपने के आगे के और हमरे आगे के बड़ा बड़ा लगाए दिहू। सब मा एक एक पेड़ा बर्फी रखियो तो अपने मा और हमरे में दो दो रखियो, तने हम तुहका दे दी और तू हमका दे दियो। बस हमार तोहार ढेर होइ जाए। और सुन लियो, खिस्सा कहानी कहे के ताई केहू के मुँह नाई लखै के बाय। पहिले तुहीं कहै लाग जाऊ, नाहीं त हम कहबै। हम तो एक ठो नवा नवा गाना सीखे हैं अवसान माई वाला, वही गाउब। और केहू के हुआँ रंग मेहाऊ लगावे नाही जाइत बाटेन। और सुनो, उ जौन भीख दीन जात है, एक अंजुरी दीन जात, एक मुट्ठी दिहू, वही में तिनकी बा बर्फी दइ दिहू। ज्यादा दिए कवन जरूरत बा? उनके घरे त ऐसे तमाम बर्फी पेड़ा बाटे, तो भीख उख थोड़े दीन जात है, तौने अपने सबके बढ़ा रहा है। और का कहत ही ना, आज सुबेरवा देखेन उनके काकी के बेटौना पतरी गिलास सब लैले आवत रहा, खनो खवइहैं का? हमका लागत तो खनवो खवइहैं। और सुनो, जैसे दूर दुरिया खतम होए, गाना बजाना जो सब होइ जाए, तो का कहतिन, हम कहबे चलो, तो तू कह दू रुका, वो चला जात है। अबहिन कौन सा रोज रोज डेली केसे मुलाकात हुअत है। अब चला जाए दीदी, रुको बैठो, हम दू तीन दाएँ कहबे तुका चले के ताईं, लेकिन तू उठियो ना, तो चाय नाश्ता बढ़िया आराम से कइ लीन जाए। और सुनेन खनवो खवइहैं, अगर खनवा खवइहैं ना, तो खाना पीना अपने सबही खाए लीन जाए। और दू दू पूड़ी रुद्दुआ के ताईं ले आयु और हम अपने लबिसुआ के ताईं ले आउब। सबही ले आवा जे प्रसाद यस, दू दू पूड़ी कहाँ ज्यादा खात हिन गेदहरे, अपने घर का एक टेम के बचिउ जाए। हाँ, और ज्यादा नाउन बने कोशिश ना किहियो, तू तो जहाँ जात हियो नाउनिन बन जात हियो, रंग लगाए दी, मेहाऊ लगाए दी। चलो तू, हम आइत बाटन, का कहतिन एक ठी फोन आएगा, बतलाए ली तब आई। लेकिन हाँ सुनो, और का कहतिन, रंगा अपने लगाए लियो, हथवा ना धोए, हम आउब तो हमरे लगाए दियो और केहू ना लगाई।